छी, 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 छी। ई कहाँ चल दिहु है सुबेरवा पहिर ओढ़ि के? तोहरे लाज शरम है कि नाई है? पूरा लाज शरम घोर घार के कुल पी गई है। मम्मी जी, मैं मार्केट जा रही हूँ कुछ सामान लाने। मेरे पास सामान नहीं है लगाने के लिए ना, खत्म हो गया है, तो मैं मार्केट जा रही हूँ। तोहरे लाज शरम तनकौ नाई है, मने बित्ता बित्ता भरे कपड़ा पहिर के जात हियो, गाँव जवार के चार मनई चौराहा पे रहत हैं, और तोहरे शरम लाज नाई है, कुल घोर घार के पी गई हियो, कि कुल उठाई के सिकहरे पे टांग दिहियो। क्यों मम्मी जी, आप चिल्ला रही हो इतना? जब मैं बोल रही हूँ कि मेरे पास सामान लगाने के लिए नहीं है, मैं सामान लाने जा रही हूँ, तो इतना अच्छा कपड़ा पहनी हूँ, क्या खराब है? इहे कपड़ा लाइके तोका पहिरावत रे दहिजरी पुतवा वाली, हाँ? इहे कपड़ा लइके आवत है, वहर पेट देखात है, वहर सीना देखात है, वहर कखौरी देखात है, तो यही मेर के ते कपड़ा पहिरबी? अरे का भवा जीजी, सुबेरवा सुबेरवा काहे इतना चिल्लात हियो? राम हो राम, यही मेर के तोहार पतुआ कपड़ा पहिरत ही जीजी, कि तो कहत रही हमार पतुआ बड़ी मॉडल ही, बड़ी मॉडल ही, यही मेर के तू बयान दियत रही है। ललका चाची, आप बीच में मत आओ। मैं जा रही हूँ मार्केट सामान लाने के लिए, घूमने नहीं जा रही हूँ कि घूमने जा रही हूँ। और आप सासू माँ को बहुत चढ़ा देती हैं। देखत हिउ बच्ची, कैसन चटर चटर जबान चलावत ही। मने हमरे सास रही, तवन बुढ़ाई गयन, सास हमार बीत गई, हम वनसे जबान नाई लड़ायन कि वनसे जबान लड़ाई ली। आज तक नाई हम वन्हे उलट के कुछ कहन। और एक हमरे पतुआ ही कि कपड़ा पहिरत ही तो छी, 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 चार जने करत हैं टोला मोहल्ला के। अब जबान चलावत ही ऐसन जैसे ही लागत है कि कौनो कैंची से कपड़ा काटत हुए। यही मेर के ही पतुआ है हमार। आहि रे मोरी ददाई, ई कहाँ जात ही जीजी तोहार पतोहिया? हाँ, यही मेर के कपड़ा पहिर के। दखिनहा चाची, आप भी आ गई ना? आप दोनों लोग मिलके इतना सासू माँ को मेरे चढ़ा दी हो, इतना चढ़ा दी हो कि वो शांति से बैठ ही नहीं सकती है कि शांति से बैठ जाए। हरदम किसी ना किसी से झगड़ती रहती है, किसी ना किसी को बोलती रहती है। आखिर मैं ये कपड़ा पहनी हूँ तो इसमें क्या बुराई है? अरे बहिनी, यही मेर के कपड़ा पहिरा जात है, देहात हुए देहात, शहर नाई हुए कि शहर बाजार हुए। यही मेर के ढोढ़ी देखाए कपड़ा पहिरबो, वही चौरहवा पे चार जने गौवा जवरवा के रहत हैं, तो काउ सोचिहैं कि हे फलानी के पतोहिया हुए, जात ही नौआ बेचै खरती। तो मैं आप लोगों की मर्जी से चलूं? ये बताओ हमें कि आप लोगों की मर्जी से हमें जहाँ जाना रहे, वहाँ पूछ के जाएं, जो पहनना रहे, वो पूछ के पहने, जो खाना रहे, वो पूछ के खाएं। क्या हमारा इस घर में कोई हक नहीं है? हम अपने मन का नहीं कर सकते हैं? और आप दोनों लोग, जैसे किसी के घर झगड़ा बवाल होता है, पहुंच जाती है तुरंत आग लगाने के लिए। ये नहीं रहता है कि अपने घर में चुपचाप बैठी रहो। कभी नहीं किसी के घर नहीं सुने हैं कि हाँ, ये दोनों लोग ना पहुंचे हों। पहुंच जाती हो जरूर। हे भतार काटोक बिटिया, अगर हमरा सखी सहेलर के बीचे में तू कुछु कहियू, तो तोहार हम एक्को करम बाकी नाई लगाई। एतना तू समझ लिहौ। जवन तू जबान चलावत हियू, छोट बड़ा कौनो लिहाज हइये नाई है, तो तोहार हम जबान खींच देब जुल्फाही। हे सुनो बच्ची, यक्को जबान बोलिउ ना, बहुत तुहार जबान चलत है। यही जिज्जी हईं, टोले मोहल्ला क हईं, लेकिन ई उलट के वनसे जबान नाई लड़ायन कि जबान लड़ाई दियई। आधा उमिर बीत गवा, और तू चार दिन के आई गई हो, तोहरे ज्यादा बात आवत है। ज्यादा बोलिउ ना, नहीं तो तोहार जुल्फिये उखाड़ के मारब, एतना जान लिहु। का करे खरती आई है हो ललिका? कौनो काम रहा का इनके घरा? नाही जिज्जी, चला यहाँ से भाग चला जाए, का करा जाए यहाँ? बड़की जिज्जी रहें अपने पतोहे के साथे, कवन जरूरी है हमरे यहाँ से छोड़ के चली चला जाए? कहाँ जाबू तोहरे पचन छोड़ के, ई कुल तरनी के नाते? भतार काटी जब से आई गई ही, तब से मारी से एकदम नकुरन दम किहे ही। यही मेर के कपड़ा पहिर के जात ही, आवत ही, अपने मन के, न केहू से पूछत ही, न जाचत ही। तनिक भर केहू बोल दियत है, तो कही सबसे पूछ के जाई। इंग्लिश पढ़े ही तो हम नाई जान पाइत हन, यही के नाते उ तबहिनवे से गरियावत ही इंग्लिश में हमें। ओकरे अंग्रेजी ज्यादा काटे का आवत है। अरे जीजी, अब जान परा। अबहीं नाई, 2-4 साल और बीतै दियो, तब जियब हराम कइ दिए ई तोहार पतोहिया तुहैं। एतना तू जान रख्यो जिज्जी, हमरे त छोड़ के चली जाबै गउँवा, दूसरे गाँव में आपन घर बसाइ लियबै, लेकिन तोहरे पतोहे से झगड़ा नाई कइ पाइब। तू रह्यो अपने पतोहे के साथे। हाँ जिज्जी, दखिनहा जिज्जी सहिए कहत ही। हमरे नाई रहबै यहीं, नहीं त तोहार पतोह एतना लड़ाका, एतना बादराना ही कि जही से होत है तही से लड़ी और झगड़ा करी, त किया एतना बर्दाश्त कइ पाई? अरे बहिनी लोग, उ लड़ाका ही तो का ओकरे नाते तू गउँवा छोड़ के चली जाबो? हाँ, मानित हन हमरे घरा नाई अइबो, तो घरा महकी बहरवा निकरब कोयर पात आनै या गोबर पानी गैन बहावे फेंक लावे, तो भेटाई लिहन, तनी जियरा सकून मिल गवा। ई तो वैसन हइये नाई ही जुल्फहिया, जब से आई गई ही तब से माई से एकदम कचुआई दिहिस, खाली वो अपने फैशनवे में रहत ही। हे जिज्जी, बिटिया पतोह तोहार हुए, बेटवा तोहार हुए, ओम्हे तीसरा काहे जाई टांग अड़ावे? हमरे का करे खरती जाई बोले? देख के किहे रही, हमार पतोहिया बहुत पढ़ी लिखी ही, तब आज मुड़वा बैठ गई तब कौनो दुख हुअत है? दुखा होई तो सहेव, सुखा रही तो सहेव। का करे खा हमरे कहूँ देखे आइब कि मारत ही घरम की गरियावत ही? अरे नाही बहिनी लोग, तोहरे पचन ऐसन ना किहौ दादा, न तो यही घरम हमें फसरी लगाए के मार ढारी, जवन मेर के कुलच्छिनी पतुआ ही।